हाँ बाबू, हम पढ़ के आगे एसडीएम बने चाहते। अरे बाबू, एसडीएम बने चाहत बाटे। बिस्तरा उस्तरा कुल बहावा है, पुरखिन कहाँ गए न हमरे? मानसून ही दिखाता है अबे। जाए क्या लड़की देखे, फोन आवता है बार बार। मानसुआ, कहाँ गए तुन्हन? का बाबू, घुराया का? हाँ, बुलाए है। तैयार होत रहे। चला फटाफट, फोन आवता है अगुआ के यार, 1 घंटा यहीं लगाए है, पता नहीं का करता है। चला जल्दी जल्दी, देर होत या, बार फोन पर फोन आवता है बार बार, पता नहीं का करता है। यार हमरे बाबू पहले तैयार होके बैठ गए बाटे। रुक जा बाबू, आवत बाटे। हमरे बाबू बहुत परेशान करे, चले जल्दी तैयार हो गए भाई, फिर डांटे लगी। सैया जी दिलवा मांगेला कुछ बिछाई के। यार बाबू हमसे ज्यादा तैयार भा बाटे, वाइट कपड़ा एकदम कुर्ता सुर्ता पहिन के एकदम जमाए दे बाटे, उनसे कम थोड़ी ना तैयार हो गए। मैं लड़की हमका पसंद कर लेता हूँ, हम तो रहुआ मर जाए। चली तैयार, कोटवा मुँह पहन ली का? रुक जा, पहिना थी कोट। ये तो मुँह। चलो, ए, दाढ़ी बनवाई तो और जम जाते हैं। हमारे बाबू चिक्कन बन के जाता है, बुढ़ाई दाऊँ हम जवानी चढ़ी जाते हैं। एकदम चिक्कन हो यहाँ दाढ़ी ओढ़ी बनवा के। सुपारी उपारी कहाँ रखी है, तो दिखाते नहीं है। चल बा बाबू, अब का बैठा बाटा? सुपारिया नहीं खाए यार। अरे कहाँ वो सुपारी पहले लड़की देखे चल तो सुपारी खाता। अरे खा ली तो चली हम। अरे जल्दी चला, नहीं जा हमार क्रीम पाउडर छूट जाए तो लड़की ना पसंद करे। तू तो चिक्कन होके बड़ा दाढ़ी बनाए के। अरे सुपारी उपारी खा ली तबे चली। नहीं सुपारी आओ, चला इसे चला। तब क्रीम पाउडर छूट जाए, मेकअप खराब हो जाए। फेयर लवली लगाए बाटे 160 वाली। चला ठीक। हाँ, चला आओ, चला, चला, चला उठा। चला। आओ, चला। बाबू, आवा चली, गाड़ी स्टार्ट कर दे। अब ये कहाँ ले जाता हो? अरे गाड़ी चलब ना बाबू। साइकिल से चला, गाड़ी से ना। हाँ, हम साइकिल से ना जा पाए। काहे? साइकिल से हम ना जा पाए। काहे बरे? नहीं, हम साइकिल तैयार हो बाटे, इतना मेंटेन। हाँ, साइकिल से चला यार। हम साइकिल ना जा पाए। 1 महीने से गाड़ी रखी है, चालू हो नहीं यार, खराब हो गया। का भाई का हम स्टार्ट के लिए चल पाए। नहीं चला। शादी करे मना है नहीं तोरे कि मना कर दिए अगुआ को? बाबू साइकिल से चलबे करबे, अगुआ फोन ना करा, साइकिल से चलबे, चला, गाड़ी से ना चलबे। चश्मा लगा के सूट वूट पहना के साइकिल से लिया जात बाटे। तोहरे बियाह में मिली गाड़ी तो चढ़े। अरे हमरे बियाह में मिलत, हम तोका बैठा के लिया चलबे। चला। चला। ये हटे लड़किया के? हाँ हो, आई गया। आप उतरा, आवा, चला। चल आओ। साइकिलिया कहाँ खड़ी करी? साइड में खड़ी करी। बड़ा टाइम लगावत है बाबू, बुढ़ाई के बाटा तू एकदम से, आवा। चला। जय राम। प्रणाम बाबू। हाँ, बैठ। बिस्तरा क्या खोले है? जय राम। जय राम। और? बढ़िया। अब हम देर हो गई। हमसे नहीं करे रहा। क्या करते हैं भैया, बहुत समय, भैया बहुत समय लगा दे है आप आवे में। का करी, साइकिल पंचर हो गया, एकर लिया क्या? बेटौना हमार तैयार हम टाइम लगा दे, यही बरे बहुत देर हो गई। अब बाबू यहाँ हमार बेइज्जती कराए बाटे, लड़की देखावे आए बाटे। अरे लड़की देखावत ही ना, हाँ, काहे परेशान? अरे लड़की बोला, लड़की सबर करा, सबर करा। सबर होते नहीं बाटे। हाँ। भैया लड़कवा कितना पढ़े है? भैया 10 तक पढ़े है, 10 पास। 10वां पास है। हाँ। अच्छा, अच्छा। लड़कियों माला 9वां पास ही है। हाँ, और पढ़े 9वां पास ही है ना? हाँ, हाँ। घर के काम वाम कर लेत सब बराबर? कुछ काम करत भैया, मतलब गृहस्थी उहे करती है पूरा घर के। खाना वाना बना लेत? सब खाना पीना हर चीज जो ना है, देखभाल रिश्तेदार के बैठाओ उठाओ। भैया लड़कियां लिया के आवत है। बैठा मतलब तई पानी वानी उछले तई जो ना पी ले, मतलब जो ना तो लड़की देख ले। ठीक है, बुलाओ, बुलाओ। फिर हो जाए हमारा तो फिर आगे बात बढ़े फिर। ठीक है, ठीक है, ना? बुलाओ, बुलाओ, बुलाओ। भैया, पानी वानी पी ले और लड़की से पूछ ले जौन पूछत हुआ। हाँ, पानी वानी पिए है, पानी वानी रहे तो। नहीं, गूंगी हो तो अब भाई गूंगी है, मतलब चलाए फिराए के, चलाए के देखबे भैया। हाँ, चल के अउबे भाई। चल के तो अउबे भाई, मतलब गूंगी उंगी देख ले, पूछ ले, बुलाए के पूछ ले। का नाम है तोहार? चमेली। लड़का से कुछ पूछे को पूछ ले। हाँ, कुछ पूछेगा। बिस्कुटवा खाबे, खाए ले। हाँ बाबू, एकदम लड़की नहीं रहे बाटे का, तो चिज्जी उतारू बाटे, बिस्कुट खाए का बाटे। भैया, लड़किया ठीक ठाक ही है, देखा। हाँ, लड़की तो ठीक ठाक जनाती है हमका। ये लड़को नहीं ठीक। लड़को ठीक है। हाँ, लड़का ठीक ठाक है। तो हंसा था वो। तो आखिर ई बतावा, लेन देन में का लेबे भाई, बता जा पहले, नहीं बाद में दिक्कत होई थी। ये कहता कि हमका ये चाहिए, तो कहाँ दे पाऊ भाई हम? चमेली बिटिया आगे कुछ पढ़े वढ़े चाहती है? हाँ बाबू, हम पढ़ के आगे एसडीएम बने चाहते। अरे बाबू, एसडीएम बने चाहत बाटे। अरे ठीक तो है, गांव देश के नाम रोशन करी। अरे अबे देखा ना, कुछ दिन पहले एसडीएम बनी रही न एक जनी। हाँ, तो? अपने पति के छोड़ के चली गई न दूसरे के संगे। अकल शादी के दे पर छोड़ के चली गई तो हमका। सब एक जैसे नहीं होते, जानता है बेटवा। अरे पर का भरोसा बाटे बाबू इनके। अरे नहीं, लड़की ठीक ठाक हमको दिखाती है। हमहू ठीक ठाक दिखात बाटे। तो करा ना शादी ब्याह, का करेंगे? चला कई लेत बाटे, अब का करें। कहा थे खाना वाना बना ले तू? हाँ, बना ले तू? खाना बना ले तू? का का बना ले तू? हाँ? सब कुछ बना ले तू। 1 किलो दाल में कितना नमक पड़ा था? 1 किलो। ये से उठ लिया तो उठा। का भा? तू नोन पूछे आया, दाल में किलो नमक पड़ता है, पूछता है, जो तो लड़के की सुरती खाता, भागे यहाँ से, हटा। अरे खाए ले तो का भा? नहीं होई, शादी होबे नहीं करे। गरमात बाटे। अरे नहीं। ना होई के भाई। अरे का दिक्कत है बताओ, इतना शादी होबे नहीं करे। इतना दुनिया आदमी खाता है। नहीं, नहीं, कुछ नहीं। लड़की हमारे शादी नहीं करे, बहुत बड़ी लड़की है। दारू पीत कबो कभार। बस हंगे हट ले, हट, हटक ले बस। हमरे बाबू का गरमात बाटा। तुहू को मारब, तोहरे बाबुओ को मारब, यहाँ फूट ले आ सब तुहू। नहीं, का भा, का बतिया का? कुछ नहीं, भाग। भैया, ये नौटंकी नहीं करे गया है, चला। अरे, रहा दे, का दिक्कत है बहुत? आज जब से आज देखत है नौटंकी, तो आज जो ना है। अरे नहीं, सब चली, कौनो दिक्कत नहीं है। लाठी ला बे, लाठी ला, लाठी ला। बाबू, लाठी लाठी ला, लाठी ला। लाठी ला, लाठी ला। लाठी ला, लाठी ला। लाठी ला, लाठी ला। हाय दोस्तों। हेलो दोस्तों। अच्छे से कमेंट करना, शेयर करना, लाइक करना, सब्सक्राइब करना ना भूलना। हमारे वीडियो जैसे भी लगा, आप लोग जरूर चैनल को सब्सक्राइब करना। लाइक करें, शेयर करें। तब तक के लिए बाय बाय। Bye bye.